जय राम, जय राम। और? कहाँ घूमत है यहाँ? बस चला आयन वैसे। अच्छा, अच्छा, हमरे सब भाई प्रचार की ताईं निकलन भाजपा सरकार के, मोदी के। हम कांग्रेस के प्रचार करता हन। कांग्रेस से अब तो अगले साल यहाँ मोदी के रहे, यहाँ बदल गयो का? अरे भैया, कांग्रेस देखा था, चारों बारी कांग्रेस छावा है। कांग्रेस कहाँ यार, मोदी के पूरा लहर बाटे। तू कैसे ना हो, कहाँ तू आवा हो यार, कहाँ से हो, तार घर कहाँ है? किहिन मोदी, बताओ। काव किहिन? हाँ, काव किहिन, बताओ। काव किहिन? हाँ। बताई काव किहिन? हाँ, बताओ काव किहिन। नंबर 1। बताओ। बताई? बताओ। घर घर में लेटरिन बना। हाँ, बना। बना कि नाय? हाँ भैया, बना। नंबर 2। हाँ, बताओ। घर घर में आवास योजना गवा। हाँ, गवा कि नाय? हाँ, वो तो गवा। सबके घरे घर बना, कॉलोनी मिला? हाँ, मिला। मिला कि नाय? हाँ, मिला। नंबर 3। हाँ भैया, बताओ। सबके घरे गैस पहुँचा। हाँ, पहुँचा। पहुँचा। जे लकड़ी के खाना बनावत रहा, अब गैस से बढ़िया आराम करता है। हाँ, हाँ। कराता है? हाँ, करता है। उनके सरकार में रहा? नाही, उनके सरकार में नाही रहा ना? नाही रहा। मोदी जी नोट बदलवाइन। हाँ। कितना नोट रहा वहाँ से भाई, जौन लुकाए लुकाए के रखे रहे हैं नेता लोग, सब पे बहिरे आइगा, फेंक दीन। हाँ। भवा कि नाय? हाँ, अब बछौना काहे छोड़वा दी? बछौना और सुनो ना। हाँ, बताओ। नंबर 4। हाँ, बताओ। घरे घरे बिजली पहुँची? हाँ, पहुँची। अच्छा भाई, पहले ढेबरी और चिराग बार के रहत रहा, अब बारत है केहू? नहीं, अब नहीं बारता है ना? नहीं। 24 घंटा लाइट रहा कि नहीं? रहा था। मोदी जी किसानन के लिए 6-6 हजार रुपए सबके अकाउंट में भेजवाइन? हाँ, भेजवाइन। भेजवाइन कि नहीं? हाँ। और वो कांग्रेस वाले कुछ किहिन? हाँ, किहिन। कांग्रेस का किहिन? हम नहीं जानते कुछ, लेकिन हमार पूरा परिवार, हमार गाँव, सबै कांग्रेस का वोट दे। तो वोट देस कुछ ना, वह जीतिए उतिए ना कांग्रेस की। बीकापुर से रत्नेश प्रेमी खड़ा के हैं। कांग्रेस के तरफ से नहीं, अनिल कुमार खड़ा है, यही जीतिए उतिए ना, वहाँ चाहे जौन कहिए, ना जीतिए। जीतिए कैसे ना? कैसे जीतिए हैं? जीतिए हो, जीतिए कैसे ना? जीतिए। जीतिए कैसे ना? भाजपा जीते। यहाँ बहुत हल्ला होत बा, जाई देखी का होत बा। ए, भागत कहाँ हो? लड़ो। अब लड़ो यार, कहाँ भाग गए? डरात होगा, तोर चेला भाग गा, कैसन हो? कहाँ भागत? तहार नहीं भाग। भाग गवा, तोर। तोरो तो भाग है। पहले तोर। अरे भैया, ये का झगड़ा काहे करता है? लड़ाई करता है? काहे भैया लड़ाई करता है? हम नहीं लड़ाई करता, हम नहीं। अरे भैया, नहीं लड़ाई करे लगे। भाजपा सरकार के। जब ये कांग्रेस तरफ से खड़ा है, कांग्रेस अब की जीतबे न करे, ये प्रचार करता है। तो अरे भैया, लड़ाई वाली कौन बात है? ये काहे लड़े लगे? हम नहीं, पहले का हमारे ऊपर हाथ काहे लड़े लगे? हम लड़े नहीं। देखो, अपने अपने जगह से रहो, ठीक बा? लड़ो वड़ो ना, जेकर जौन होए किस्मत ही आए। वो तो किस्मत ही है, लेकिन ये हाथ काहे उठाओ? काहे, काहे घूरी नहीं, काहे हो, गुस्सा तो खइया। गुस्सा दिखा। इतना रुआब होइगा इनके। रुआब कैसे होइगा भाई? अरे हम कुछ करबे ना, ये पहले हमारे ऊपर हाथ उठाए ना, हम तो प्रचार करते हैं रत्नेश प्रेमी के। साफ जौन वहाँ खड़ा है बीकापुर से। देखो भाई। अनिल कुमार का हम प्रचार करते रहे। और तू प्रचार करता हो, जितबे न करिए मैं। साफ बात कैसे ना? सुनो, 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 सुनो। बताओ, बताओ। जीते तो मोदी, बात ठीक बा? हाँ, ठीक है। तो एमन लड़े वाली बात ना है। लड़े वाली बात है भैया, हमार खेतवा से करो चर लीस बछौना छोड़ा दिहिन, वो कैसे जीती हैं? गलती बात हो रहा सब है। वो दुहाई के दरबार में छोड़ दिया था, उससे वाले चले में का हुए, वो क्या रखे का है? बात है। भैया, वही तो हम कह रहे हैं, गौशाला बनाए हुआ ना, छोड़ के होते। गौशाला बनवाए बाटे बढ़िया। कहाँ बन गया भैया, हमें नहीं पता। दौलतपुर में बाटा है, दौलतपुर में बाटा है। जहाँ से लड़वाए बाटे, वहाँ केहू काटे के लागे गौ माता का, वहाँ सब लइ जात काट डाल दे। हमारा मोदी जी लाइसेंस वाला काम के, गौ माता हुआ थी। हाँ भैया। पता नहीं रहा का तुम्हें? नहीं भैया, पता तो नहीं रहा। चला है इलेक्शन लड़े, इलेक्शन लड़े। लड़िए नहीं कि ये बोलते रहे अगले दाएं महू लड़बे। तो वही तो बताइए। कैसे जीतिए? हाँ। क्या पता ही नहीं है ना कुछ। का पता भाई? इलेक्शन अगला दाएं है, पता नहीं क्या का अपने तरफ से खड़ा के हैं। प्रचार अनिल कुमार भैया हुए। कौन करिए यार, मोदी के लहर बा चारों तरफ पूरा ऑल इंडिया में। सुनो, रत्नेश प्रेमी बीकापुर से जीत जाई है, देख लियो चाहे। हाँ, अरे हम तो खड़ा किया उनका रत्नेश प्रेमी का बीकापुर। जीतिए ना आपकी? पोस्टर उनका हर जिला में छप गया बात। अच्छा भैया। हाँ, तो जान लियो। चलो फिर ठीक है, फिर मोदी का आपसी हम वोट दियो। वोट दियो मोदी का, मोदी जीतिए, कांग्रेस का ना दियो। अपन घर, परिवार, गाँव, मौजा, सबसे कह दियो। सबसे कह दियो, मोदी का समझा दियो। अब की हम समझाओ भैया। चार पाँच चीज कीन, तो कितना अच्छा अच्छा ना, सब चीज कीन कि नहीं? हाँ भैया, कीन तो भैया ना। हाँ। तो मैं सब कुछ कीन, कीन कि नहीं? सुनो, सुनो, रत्नेश प्रेमी को वोट दे, समझो मोदी चला जा। हाँ। ठीक है भैया। ठीक है? ठीक है भैया, आपसे इनका हम वोट ना देबे। हाँ। अब भैया हम वोट मोदी का देबे। चलो, चलो। ठीक है भैया। चलो, चलो। हाँ, मोदी सबका मोदी जिंदाबाद। हाँ। नहीं? भाजपा सरकार जिंदाबाद। भाजपा सरकार जिंदाबाद। भाजपा सरकार जिंदाबाद। भाजपा सरकार जिंदाबाद। चलिए भैया। ठीक है, अपने अपने घरे चलो, हाँ, मोदी को वोट दियो। चलो, चलो, चलो। ठीक है, जाओ, जाओ, ठीक है। नमस्कार भाई, हम आपका छोटा दुलारा सिंगर जितेंद्र त्यागी आप सभी को प्रणाम करते हैं। और हमारा वीडियो जो ये बना है, आप लोग का ठेस पहुंचाने का मतलब नहीं है कि किसी नेता को बुरा लगे और किसी भाई को बुरा लगे, ऐसा कोई बात नहीं है। हम लोग ये वीडियो बनाए हैं मनोरंजन के लिए खाली। अवधी कॉमेडी 2 चैनल है भैया, आप लोग सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर करिएगा। तीन, चार, पांच वीडियो बनाए हैं हम लोग, बहुत प्यार दुलार आपसे मिला है भैया, इसी तरह प्यार दुलार बनाए रखें। और हाँ भैया, हमारे इस वीडियो में हमारी टीम या हमसे कोई गलती हो गई होगी तो आप लोग नाती पोता बेटा समझ के हमें क्षमा कर दीजिएगा। नमस्कार, जय हिंद।